वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। रोवत है मर्दवा, चुपचाप जा अपने घरे। को भैया, हमार जेबा कटिया, हमार कुल पैसा चोरी होइए, तू कहा था को भैया, का रोवत है? तू चालू टिकट कटाए रहे, चालू में जानत है, 50 फाट थे सारे जेब कटवा घूमे ले, एसी टिकट कटाए होते, आराम से अपने घरे गए होते। एसी टिकट लेवे बदे हमार कहाँ औकात बा भैया? कुछ पैसा कमाए के रखे रहे, घरे सयान बहिन बा, ओकर बियाह करे के रहा, घरे पैसा लेके जात रहे, आज कुल चोरी होई, अब देखा कैसे बियाह ओकर करीला। तो कवन जरूरत रहा सथवा ले जाए, बैंक में भेजे होता, गए होता, घरे से पैसा निकाल ले होता। अरे भैया, हम पढ़ल लिखल ना है, बैंक वैंक के बारे में हमें नॉलेज ना बाटे। मालिक पैसा देते न, हम पैसा रखे जात रहे, आज वो अलग घरे जात रहे। तो भैया चला, तोहे हम बहुत करब, भाड़ा किरावा दे दे, बसी सुए सुतर के अपन आराम से जाया, उतने दे सकीला, ओसी ज्यादा हम ना दे सकीला तोहे। चला भैया, तोहार इतने बहुत बड़ा एहसान होई हमरे ऊपर। वो हमरे पास ना बा, चला दो चार जनी से मांगब तब जाके देब भैया। ठीक बाटे भैया। ए चाचा। का भैया? ये भैया परदेस से आवत हैं, ट्रेन में ज्यों बैठन, जेब कटवा इनकर जेबोए काट लेन। भैया के बहिन के चारे दिन बाद बियाह हो, भैया बहुत परेशान हैं, कुछ मदद कर दे, अपने घरे सही सलामत पहुँच आए। को भैया, तोरे साथे भय बहुत गलत, सोई रहे का ट्रेनिया में? हाँ चाचा, तनकी समान नींद लगे, जेब कटवा हमार पूरा जेबुआ काट ले। उतर ट्रेन में जब से हम बैठल रहे, भैया के एहसान बाटे, हमरे साथे साथे लगल हैं। आज तोहरे लगे लिया कहन चाचा, कुछ हमार मदद कर द्या। चला, बहुत बढ़िया भा जना, बढ़िया मनई तू मिली है, यहाँ तक लग चला ला, ला ये 100-50 रुपया हम धरे, सुरती बीड़ी के लग जा। ठीक बा चाचा। ए भैया। का भैया? भैया, एक ठे भैया हैं, ट्रेनी से आवत रहेन, ट्रेनिया में इनकर जेबोए काट लेहन, जेब कटवा, इनके बहिन के चारे दिन बाद बियाह हो, कुछ मदद कर दे, कम से कम सही सलामत घरा अपने पहुँच आए। भैया के साथे बहुत गलत भय तब तो। ले भैया, 100 रुपया आइए वाला ले। को भैया, 100 रुपया देते हैं, हाउ 500 रखे हैं, 500 देते हैं, 100 रुपया में का होई? का बताई झिंगन, इतनी बेर दुकानदारी बढ़िया ना चलत और भैया। दे देता भैया, उहे 500। को भैया, जब तोहार जेबवा कटल है, तोहे मर्दवा रेलवे इंक्वायरी नंबर फोन करे के चाहत रहा ने। को मर्दवा, इतना ज्ञान काहे देते? 500 नोटिया देते भैया, सही सलामत अपने घरे पहुँच जाते हैं। अरे झिंगन, तै ना जानते मर्दे, जीआरपी वाले, आरपीएफ वाले सब ट्रेन में घूमत रहलन, तनिकी से एक दान फोन करे तो तुरंत वो पकड़ाई होत। बा मर्दवा, इतना ज्ञान तू देता, जब से ट्रेन में बैठे, इनके पिछुआ पिछुआ हमहू बैठल रहे, कब इनका जेब काटी, कब काटी, उहे सोचते रहे, मौका पाए काट ले, तू आया ज्ञान देवे। भैया, हम तोहे भगवान मानत रहे, तू ही हमार जेबवा काटे रहे। दे दे, हे भैया, हमार पैसवा। हे भैया, जाए करना, तू एफआईआर करा। भैया, कुछ हमार मदद करो, हम जात है। ले, 500 तुरंत एक एफआईआर करा, ये तारा काटे तब। ठीक।